काहे रुक गए यार, खेलौबे? नाती तोहका रोके रहे ना, रोके रहे ना मैच खेले के? साले भैंस चरावे का यहाँ एक मैच खेलू चोराए के? ए कक्कू, सुना। का बा? हमरे गुन्नू के पापा के देखे का? वो गएन बोर्ड बनवावे, लौटबे ना भएन। बोर्ड बनवावे नाही का, वही बगिया मैच खेलत रहन एक सथवा। कहा थे, बन गए गुन्नू के पापा? अरे बनवात ही, मोहे खबर ना बा, बन जाए ऐसे तुरंत है। जब हम तोका कहे दुकाने से चकरी एक खी नहीं लाए ले, तब नहीं समझ में आए तोका? हाँ, नहीं लाए ले, पैसा तोरे दादा देइहैं ना। का सब चीज हमरे नैहर से है? कुछ तू खर्चा करे सीख लिया। खर्चा करे सीख ली। एक सुआंगा का लइके चली आए बाटू नैहरे से, जौन दिन ज्यादा मूड खराब होए ना, मारब ओका साले दो लाठी, टूट टाट जे वॉशिंग मशीन है, जितना फिर मुँह चलत तो आए ना, फिर हाथ चले। अबे हमार पापा ना दे होते ना, तब तो कहता कि दहेज में कुछ मिलबे ना भा, तब तो बड़ा बड़ा मोबाइल है, हमका एका चाहिए, ओका चाहिए, एका चाहिए। हाँ, दहेज में वॉशिंग मशीन जरूरी रही, जैसे बतावत या, एक जौन आटे चैन मांगे रहो का तो ना दे सकेन। हाँ, तो चैन इतनी महंग बा, सोने की चीज थोड़ी केउ देत है। हाँ, बस ये दइया लास्टिक प्लास्टिक, कौनो काम के न रहा, जब देखा तब नासै भय रहा है। हमार बाप तो प्लास्टिके दे के ता घर भर दी, ठीक बा, कितना सामान दीस है, तोरे कुछ रहा है? नहीं, हमसे भिखमंगा रहे, जैसे बात करती है तू आई के लंबी लंबी। भिखमंगा रहे तबे तो दिखवारी ना भरे, तो ओकर बाद सामान पहले न गिना दे रहे, हमका एका एका चाही, ठीक बाटे? अरे, हम कहा तही काहे के बनावे देवैया है कि ना तय? हम तो मुँह से बोलत ही, का ता हथवा पकड़ई का? अरे भैया, का बताई हम तोका, मारा तो एकदम कचकचाई के धाई देत हो। कहाँ हम बोलित, हम बोलित ना, ठीक बा, तनिन के चुप्पे रहित है। ये का हमका लागत कैसे शांत करावे पड़े। जल्दी जल्दी बनाओ का। हाँ, बना देत। ई बतावा, धोतिया बड़ा एकदम नई नई पहिने आ लपकत है। उ बताई ना, हमरे अम्मी दिहिन है। अम्मी दिहिन? हाँ। अच्छा, पहिना हिया के सामान और गुड़गावा अम्मी के। हाँ, तो खाना हम बनाए, झाड़ू हम लगाए, बर्तन हम माजी, कपड़ा हम धोए, बखान तो अपने माई क करा। देखा, हियाँ से उठ ले, उठ ले, बस तुरंत उठ ले, अब हमारा मूडवा खराब करू, बता देत ही। के थकता मुड़वा खराब होत बा, जौन बात सही बा, उहे बताओ दे। हाँ। जब हम काम करी, कम काम भरे में पिचाल होत है कि हम माई सारा काम करत हन सुबेरे से उठ के। हाँ, हाँ, ना ले, ले जा, अब जा, हाथे साथे धोआ, ना बनाओ साले के, जा। जो मर के का बना जा, ठीक बा, तोरे कपड़ा धोए के बा, हम अपन धो ली नहीं। हमार कपड़ा? हाँ, जोन उतार के रखे बाटे, के धोए ओका? जा धोए ले, फिर आ जा, जिन बनोला हो जा। अरे बना देत है, जब तक निरमा उरमा डाल मशीनिया में, हम जौन आटे का लावत है जोड़ के। बहुत दिमाग लगावत है, जल्दी बनाए के लेके आवा, हम लखत ही, नहीं तो इनसे कपड़ा धो भात है, लाइयो जान ले। का हो कल्लू भाई, का करता है? अरे यार भैया, चकरी बनावत ही भाई। अरे यार, एका सब छोड़ा, चली मैच है, खेल आई जे, बहुत 2-2 हजार का सट्टा है। ए भैया, हम एका छोड़ के जाब ना, जानता है कि नहीं? नहीं तो जैसे तुसे मैचवा में छक्का चौका लगावत है ना, वैसे मेहररुआ जान ले हमका मारे छक्का चौका, जाए गिरब। का कल्लू भैया, इतना डरात है मेहरारू से? अरे यार, अबे तोहार बियाह ना भा, बियाह होइ जे पता चले भाई, डर का चीज होत है, समझता है कि नहीं? हम तो कहत ही चला जौन बे 1000-500 जीत जाबे, जौन आटे लाख दूसर दे दे है का चकरिया। दूसर दे देबे? हाँ, जीत जा, खरीद ले हा, 1000-500 जीतबे। बात सही कहता यार। एक काम करा, तू चला, हम आवत ही। नहीं यार, सथवे चलते हैं। नहीं, साथे तो ना चल पाउब भाई, तू चला, हम आवत ही कोनो जुगाड़ लगाई के। ठीक है, जल्दी आया है। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। सुनती है? कहाँ गऊ? हियाँ आवत हो? का भा? अरे, कहा त ई चकरिया बनत ओनत नाय ना, हम कहा त ई जाई बाजार से नई ले आई का? का सुबेरे से हम दूसर कुछ कहत रहे? हम तो ये कहत रहे, ई बिगड़ गया बा, जा दूसर लाई ले, तब नहीं समझ में आवत रहा, अबहीं तोरे दिमाग आए। हाँ भाई, दिमाग आई गया। चलो ठीक है, एक सब धाई दू, हम जाते दूसर लेके आवे, आए। ठीक बा, जात तो बाटे, मगर तनी जल्दी लौट्या। अगर जल्दी ना होबे तो कपड़ा ना धो दे, तो बिहान तोका अपने आप धोए के पड़ी हो, जान ले। हाँ, हाँ, चलो ठीक है, हम जल्दी लौटब। ठीक बा, जा। अरे प्रेमुआ बे, सोवत हता है? सोले नहीं के उठ के भैंसी के चलान कोर चला जा। सुसुआऊ 8 बजे तक। अरे बाबू, का उठी, अबे बहुत जड़ात है, थोड़ी देर बाद उठत है। साले नहीं के एक हफ्ता होइ गया तोका स्कूल गए, जड़ात है, जड़ात है। इहे रजाई में पड़ी रहा, उठ के ना काम धाम कौनो करे, कह जा कुछ। अरे तो का करी बाबू, बताओ त, कोहिरा में स्कूल जाई, पता लाग साइकिल कतो लड़ भिड़ गया, एक्सीडेंट होइ गया, चला एकदम हाथ और खड़ी हुई। ससुर के नाती, उठ के नहाए धोए, ठंडी छूट गए, मलच्छन काल ओलरी बाटू। के का चाहत आई, ठंडी हम निपुर जाए, हम नहा धोब ना, बता अरे देत हई। सारे नालायक, तोसे त हम परेशान होइ गया ही। हाँ, जा तू। बतावा ला सारे, अबे सोते बा, 9 बज गया है, गाँव सब लौंडा उठ उठ काम करता है, घूमता है, जीव भी आइ गया ससुर नाती। अरे दैया रे। अरे काका, तोरे प्रेम कहाँ गए? कौन कमवा है प्रेम से? अरे काका, वो मैच खेले जाए के रहन तनी के। प्रेम ना है, कतौ गा है। नाही बे, बाटे हम। हाँ, चली फिर। हाँ, चल। हाँ, चल। कहाँ जात की है ससुर के नाती? चार दाँव उठावे गए ससुर नाती, सोवत रहो, उठू ना। तब तो कहे भैंसी कोर चला दे, तब तो कहे बाबू नींद लागी है। अब पढ़े जाए को तो नानी माई सब याद आवे लागत ही। मैच खेले के बहुत हमें बाटे, कहाँ जात के मैच खेले? कतौ ना जाए क्या तोका? अरे काका, आ जाए तो रोक दिना, कहाँ जाइए पढ़े? अरे पढ़े नहीं तो का करे जानता, अबे तक उठन नहीं। इतना काम हम कर डाले सवेरे से, काहे कुछ काम ना कर सकते हैं? अरे काका, जाए दे, आज 2000 के सट्टा है, जीत जा तो 1500 तुहू रख ले हा। सट्टा बात जा जीता हारा, ए ना जइहे कतौ। अरे यार बाबू, जौन आटे दिन भे ओलरा रात, शरीर जौन है आधी होइ जाए। आधी होइ जाए, सवेरे से तोके साले हम उठावत रहे जानत हो, उठावत रहे कि ना काम करे बिना, तब ना आधी होत रहू। नाही बाबू, तब जौन है ठंडी लागत रहे, बिस्तरवा छोड़े के मने ना कहत रहे। अब ठंडी ना लागत क्या है? नाही बाबू, एकदम देखत है पसीना होइ गया है यार, तनी तनी। पसीना होइ गया है? हाँ। चला ठीक है, कोयर बाल ला जा, चरी काट रखी जा। चली कोयरो हम बलवा ली, चला जाइए फिर काका। नाही, कतौ नहीं, मैच खेलने जाइए। का यार बाबू, तू तो छठिया गया था यार। अगर मैच खेले गऊ तो जान ला गोड़ हाथ तोड़ के सनई कइ दिए। तू जा, तू हम जब आई मैच खेले ससुर नाती। जा भाई, हम ना जाब। हाँ, जाए कि ना है? हाँ। बता दे दी कतो। ठीक है। मन का जा सो, फिर सो जा साले, तोका कौनो काम ना रहो, लेकिन घुमाऊ न देब तो कहियो जान ले। ये तो कौनो बात ही न भया बाबू। कौन बात भाई, कौन है बात? चार दिन साले जगाए उठू हूँ, हैं? ससुर के नाती, मैच के नाम सुनते मन बाटे के तो गए ना आई। अब भाई तोका हम जवाई थे साले। हमका लागत है भाई आज के मैच है खराब है, तो हमहू मेहरारू झूठ बोल के आए कि जात ही चकरी लावे और चलत ही मैच खेले, और ससुर अइहैं ना तो जान ले फिर बवाल ही है। हाँ यार, कहन तो ऐसे ऐसे करन तो चला आवत है यार, अब पता ना अइहैं कि ना यार। और कबो आए, आए ऐसे ऐसे करत तो ओकर बाप ऐसे खौहट आए कि आवे देबे न करे। हाँ, तो कहन जा कोई कहे चला बला देते ही तब हो ओकर बाप ना माने। हाँ बाबू, का बात तू सब बाप ना मानी, आवत तो ही ऐसे करा, ले बैठ चला, हम आवत है। का बे? हाँ। साले दिमाग तोहार खराब है, बैट आटक मुंगरी बे। हैं? अरे यार, अब का बताई यार, जहाँ हम बैटवा रखे रहे, वहीं मुंगरियो रही। हमका लागत बाबू के डर के मारा उठावे गए बैटवा, ऊपर हाथों मुंगरिये है यार, का बताई। हाँ, तो कल जा धरा बैट लेके आवा। के अब जौन आटे घरे चला जाब ना, तो आउ ना पाओ, ऐसे लागे जैसे हम जेल में बंद होई गए। हाँ, तो ऐसे खेलबे? अब चला, विपक्षी टीम तो लेके आए होए यार। हाँ। तो का करबे? ना दे, तू ही मुँह नस खेली है। अरे, ऐसा कैसे है जौन आटे कह दे, हमार गेंदा तो है भाई। गेंदो लाया है। अरे यार, तू सब ना लेके आया? अरे यार, गेंदा हमरे पास थोड़ी है, फूट गिरान वाला। क्या बताई यार, सब चीज करी, हम ही करी। हमका लागत ना, अगर हमरे लगे बैट और गेंदा ना होत ना, तू सब हमका टीम में ना रखते। हाँ, हाँ, जैसे बतावत है। चला ठीक है, कोनो बात ना, चला रास्ता में लाई ले हुए। चला ठीक है। हाँ, न ला फिर एका लाई चला, तो इन धुरंधर बल्लेबाजी करे यही से। यही धई देता ही, आवत की लाई। चल भाई, जाते हम कहती, तू कहती रहा, ठीक है? का कहे? अरे यार, हम जाबो कहती, तू कहती रहा। हम जाब यार, वो कहती, हर मैच में हमन स्ट्राइक ले थी। अरे तो यार भैया, तो हाँ, हुआँ फिक्स नाहीं बाटे, समझता है कि ना? देखा भाई, अगर लंबा लंबा बाउंड्री लगावे क्या, तो हमका भेजा। सही कहा था कल्लू, कल्लू वो कहती जा, प्रेम तू ये कहती जा। राज हम खेलबे न करब, जात ही। रोवे लागत है हरदम। ये बिन इनका नाम भुला मन कहता है, जौन आटा है। अपने मन के करत है, कप्तान के सुनबे न करिए कुछ। अरे, तो ये मतलब नहीं ना, कप्तान हो गया, जौन मर्जी तौन करबे। ऐसे पता लाग तोरे कप्तानी में हम 5 नंबर पे बैटिंग करे आई, तब? अरे, तो वही लाए सहूर होई बा। पचै लाए सहूर बा त का पहिले पे जाबे, आई तो बस नहीं भेज देतेन बस, हमार चले तोका पचै ना सताए भेजी। हाँ। काम कर जाते हैं, पहली गेंद भी करे आए ना, छक्का चौका चाहिए हमका, रन ढेर चाहिए। हाँ, देखत रहा, मारत मारत जौन आटे गेंदा फाट जाए, पर साट रुके ना। अरे, कुछ चाट्या तो ठिकाए ना। गेंदा की जगह इनका पैंट ना फाट जाए, एका देखा बस। चाचा भाई खेलती। लो भाई, खिलावा। तोहका कही थे यार, कल्लू के ना लिया आवा करा, अगर हमका लिया आवा करा, तो ये नौटंकी रहत है। जाओ, के जा, जा। खिलावा, आओ भाई, खिलावा। चल भैया। अरे यार, तू तो हुआँ बहावत है, अगवा बहावा हमरे। अरे तोरा खेले सहूर नाहीं बा यार। नाहीं, तू बैटिया मार लेते हैं, बड़का बना है। अरे यार, बैटिया चढ़ के खेल। आओ भैया। अरे कैसी ये सहूर के खेले? चाटता सबके। अरे यार, एक आध दो गेंद समझे में लागत है। का समझत यहाँ? भाई, पूरा मैच खतम कर देबू, अच्छे चाट चाट के गेंद। जाबे टाइम यहाँ कहती चला जा। अरे रुकबे यार, एक गेंद देखत रहे। ठीक है भाई, देखा मारब ना, ये एको ना गिरे, सब बाउंड्री पार जाए। बहुत बाउंड्री पार कर दिया। हाँ, बड़का आई गया। बैट पकड़ के सहूर ना है ना, चला हाँ ज्ञान दे। अब की छक्का चाहिए हमका। हाँ, देखत रहा बस। आउट आ, चला हटा। साले लात ही लात मारा बाबा, है बता देता ही हम। अरे यार, जब कैप्टन ना बोलता, तू के होता बोले वाला? अरे हमरो पैसा लागा, समझता ना, कैप्टन है ना यहाँ सब कुछ। आउट आ भाई, या, आउट। आउट ना, ई डेड बॉल है, हवस गिरी है, ठीक है? अरे चला हटा, आ बे, जल्दी आता है। कहाँ से ये बतावत है? हम अबहीं चला जाब घरे। बस ये घरे, चला जाब घरे, अंडा दे जात यहाँ घरा। हाँ, विकेट उकेट सही लगावा यार तू सब। काहे रुक गए यार, खेलौबे? एक नाती तोहका रोके रहे ना, रोके रहे ना मैच खेले के। साले भैंस चरावे का यहाँ एक मैच खेलू चोराए के। अरे यार बाबू का करी, एक के पहले मैच आ खेलते, ये भाई आई तुरंत आई, छोड़ दी भैंसिया। तोहका रोके रहे मैच ना खेले का, तो मैच का कर खेले हो, बोल, बोल। वो का करे बाबू, घरे बैठ के जो नाते उबियात रहे अकेला। एकर चुराए के रखे रहे, मंगा लू दोबारा फिर के बेच के, हाँ? अरे ए काका, अरे मैच फंसा है, तनिक खेले द्या। फंसा है तो निकाला, इनका भैंस चराओ के चल। बाबा, एक गेंद खेल ली बस। एको गेंद ना, नहीं मारब, ई बैठे बैठे भाई मारब। हाँ, हाँ, लिया जा, इनके जरूरत ही ना, लिया जा। ओपनिंग तो करब कम से कम। चल, चल। नाती, अगर कल जाए बिना स्कूल छुट्टी के बहाना करूँ ना ठंडी खातिर, यही बैठे मार ना सारे लाल कर देब तोका हम। चल, चल जल्दी। एक कुछ सुना। का बा? हमरे गुन्नू के पापा के देखे का, वो गएन बोर्ड बनवावे, लौटबे ना भएन। बोर्ड बनवावे नाही का, वही बगिया मैच खेलत रहन एक सथवा। मैच खेलत रहन है? और का? एक जनी हमरे, एक जनी हमरे, एक जनी ओए, सब जनी हुई जाए मैच खेलत यहाँ। रहा दा, जावे घरे तो उनका हम बताई। चल जल्दी। काम का लखत बाटे, ओकर छाँटा। तोका पता तो चले, हाँ, मेहनत का चीज है। कपड़ा धोत केतना मेहनत लागत है। अरे, हम कहत हई धो त पनिया बहुत ठंडा बा। हाँ, तो हमरे ना ठंडी लागत, हाँ? जब तोका कहे जा चकरी लेके आवा, तो सुबेरे से ओमन मिस्त्रियाना करे लाग्या। अब गबो भए तो मैच खेले चला गया। तो हमका पागल समझत है? नहीं सर, एक समझी थे। ला धोए दे, अब आज से ऐसी गलती ना होई। ज्यादा बोलबे ना, मैं गदगदाओ भी हो जान, लेकिन तो चम्मर के धोए के सुखवावा, चाहे जहाँ सुखवाया एका। और दूसर कपड़ा मिले ना तो का पहिने बिना, जब तक ई सुखाए ना। चला ठीक है, बहुत भाषण ना दे, धोए लेते। धोबे है, ये का हुआ? गंधवा में तेज रहत है।